अरे झिनकुआ के बप्पा, बहुत ठंडी बाटे, कैसे यह ठंडी में गुजर बसर होई मनई के बपई? जानत बाटिउ, कल्हियाँ गए रहेन ना बजारे, त तोहरे वही भैया से मुलाकात भय रहा हमार। सही में झिनकुआ के बप्पा, हमार भैया हमरे बारे में नहीं पूछत रहिन? पूछत रहिन ना कि मोटकी कैसन बाटी, हाल चाल ठीक बाटे? अबहिन तक त जड़ात रहिउ, भैया के नमवा सुन के गर्मी आई गइउ। अब गर्मी लग गया तोहरे, ठंडी नाई लागत है। मने देखत हो इन्हें, अभी तक गुरगुरात रही, कांपत रही, जैसे नैहरे वालन के बात सुनी, तैसे इनके गर्मी छिटके लागा। देखो झिनकुआ के बप्पा, अपने औकात में रहो, हमरे नैहरे वालन के कुछ बोले भर ना, नहीं जानत बाटे ना, ये जरते चैलवा से का करबे? अरे हम मजाक करत रहेन मोटका, तोहार भैया तोहरे बारे में पूछत रहिन, कहत रहिन हमरे मोटकी से ठंडी में काम वाम ना करवायो, कौड़क लगे बैठाए रहो, या तो बिस्तर में हमार मोटकी घुसरी रही। बाल बाल बचन। बड़की अम्मा, ये हमार बड़की अम्मा, तुम्हें खातिर हम कुछ लेके आई तो है। हाँ, हाँ बेटा, आवो, आवो, ये बैठी बाटन कौड़वा के। बड़की अम्मा, आई गए हम। ई का लेके आए बाटे रे? ई केकर फोटो हुआ है? केकर फोटो हुआ ई? का करे के लेके आए बाटे अपने बड़की माई के लगा? अरे चुप करा झिनकुआ के बप्पा, जाने नाई, ई दीपिका पादुकोण हुए। ई के हुआ? के हुआ ई? तोहार रिश्तेदार हुए या तोहार बहिन हुए? का तू बकत बाटिउ? अरे ई कलुआ देखा, बत्तीसा दतवा देखात बाटा सारे का। आ देखो केकर फोटो उठा के लेके आए बाटे। आ चुपाई मारो, हमार फेवरेट हीरोइन हुए, हम इनके बहुत बड़ी फैन हुई। हाँ? और हाँ, एक बात कान खोल के सुन लियो, हम अपने कमरा में जाई था फोटिया लगावे, और कुछ दिक्कत उक्कत हुए तो ही लागे बताई दियो ना, नहीं बाद में कुछ बोलबो तो जानत बाटे हो। देखत बाटे हो, देखत बाटे हो आप लोग, मरद होई एकर, एकर हम मरद होई, लेकिन तनिको जो समझे हम्मे। देखो, दीपिका पादुकोण खरती हम्मे ही छोड़त ही। हाँ, अब देखो, के एका समझावे? दादा रे बापा, आ देखा ई है, ई लइकवा के हुआ हो, मोटका, जौन दीपिका के संगरिया खड़ा बाटे, ई लइकवा के हुआ? तू तो यही के बारे में जानत होबू। जानित तो बाटे, हई जौन लइकिया बाटी ना, एकर दीपिका पादुकोण नाम बाटे, आई जौन पिछवा लइकवा खड़ा बाटे, एकर शाहरुख खान नाम बाटे। इनके दोनों जने का पठान मूवी आवत है, कब्बा पिक्चर उच्चर तो हम देखे नाई, लेकिन फेवरेट हीरोइन हीरो हुए, इनके दोनों जने का मूवी देखी तो बाटे, यही के नाते कहे इहो मूविया देखब। जाए हमें खरती नया नया टीवी लेके आवो। नया टीवी लई आई तुम्हें खरती? अरे अपने नैहर से मंगावा वही। अरे जेकर तू पठान पठान कहत बाटिउ, इनके चर्चा पूरे बजरिया में चलत है, केउ इनके फोटो जरावत है तो केउ कुछ करत है। तू इनके लोग के संगरिया जरी जातिउ तो हमार पीछा छूटत है। तू चाहत हो हम मरी जाई, लेकिन मरब नाई। जाके ही लागे नया नया टीवी लेके आओ और लाइट लगवाओ घर में। कहिए से करत रह गएन कि पावर लगवाई लो, लगवाई लो, लेकिन नाई लगवायो। लेकिन आज लगवावे के पड़ी। अरे बड़की अम्मा, तोहरे लोगन के झगड़ा देखत देखत हम खुद भुलाई गए कि फोटोइया कहाँ लगावे के बाटे। बताई दे दे, खिल्ला ठोक के लगाए आई। अरे मोटकी पतोहिया, खाब वाब दई दे दिया, बहुत जोर से भूख लागत बाटे। ते कब बनइबे खनवा दादा? ई कौरक लगे बैठे, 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 बैठे तो दिन गुजर जात है पूरा। राम, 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 राम। छी, छी, छी। अरे कलुआ दहिजरा पूत, केकर फोटो लेके आया बाटे रे? ओमा तो कपड़वे नहीं पहिने बाटी बिटिनिया। आय? और देखो लड़कवा के चिपका बाटे। नहीं छोड़े, नहीं छोड़े। फेंक्या, फेंक्या, गड़ही में जा, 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 जल्दी दहिजरा पूत, जा, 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 जा। हे बूढ़ा हे, कान खोल के सुन लियो, फोटोइया नाई फेंकी, पैसा लागा है, खरीद के लाए बाटेन। अरे इतना ट्रेंडिंग पे चलत बाटे, लेकिन तुम्हें का मालूम बूढ़ पुरनिया, यही घर में बैठे बैठे तोहार दिन गुजरी गए, लेकिन गांव शहर कुछ घूमियो नाई, तो कैसे पता चले तुम्हें कुछ? हाँ? शाहरुख खान हमार ऊपर हीरो हुए, ऊपर। अबे हमरे बड़की अम्मा के सुपर हीरो नहीं कहे आवत है। ये कैसा फोटो रखी है इनके लोगन के अपने घरों में? अरे बड़की अम्मा ऊपर हीरो नहीं हुए थी, सुपर हीरो हुए थी। ते ना हम पढ़ना पढ़ाओ कलुआ, तो से हम बड़ी बाटेन, हमरे सामने पैदा भय बाटे, चाहे ऊपर हीरो हुआ चाहे सुपर हीरो, कुल एक्के हुआ त बाटे, समझे? हम कुछ नहीं जानित बाटे मोटका, अगर एकर फोटो रखबो घर में तो हम घर से चला जाब बाऊ, चाहे जमन होई जाए। हाँ तो जाते हो नहीं, जा, एक ठो फोटो खातिर तू घर से जाबो, जा, गाँव वाले का कही है? भग, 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 मोटकी, ई कौन काम करत बाटे रे? ऐसन फोटो घर में रखबे तो हमहू घर से चली जाबे, ठीक बाटे? मने बूढ़ी बूढ़ी हमार नाक कट जाई कि नाई दादा? कि देखो, पतोहिया ढेर उमर के होई गई बाटी, और घर में केकर फोटो लगा के बैठी बाटी। अरे दादी, तू कौने दुनिया में जियत बाटियो? इनके लोग के नई नई मूवी निकले वाली है, आ जानत बाटियो, पूरा सिनेमा हॉलवा टिकटिया पूरा बिक गए बाटे। भीड़ इतना लाग बाटे कि का बताई हम, यक्को नाई मिलत बाटे ना, हमहू अपने बड़की अम्मा खातिर अपना खातिर खरीद लउतेन। का हो सुबेरे सुबेरे तोहरे लोग चिल्लात बाटे, हमार नींद खराब कई दिया। दीपिका पादुकोण, हे बड़की जीजी है, हमसे डबल डबल पैसा लइया, लेकिन हमें दे दिया फोटोइया। ई लिया, एक नानी और आई गई, दीपिका पादुकोण का भक्त। अरे इनका दोनों जनी के ऐसन मारे, ऐसन मारे, जहाँ एक बूंद पानी ना मिले। अरे बड़की जीजी, बूढ़ा काहे नहीं समझौती हो? यानी कि लोग नंबर चुअत का। आ ई बड़की जिज्जी, ई बुढ़िया हमार, पता नहीं कौने जमाना क हुए, कुछ समझते नहीं बाटी। एक बात कान खोल के सुन लियो सब जने, दीपिका पादुकोण का, शाहरुख खान का फोटो हमरे घरे रही, जेका मना कहे घर में रहे, जेका ना मना कहे घर से चला जाए। बस यतने हम कहे चाहत रहेन। का? हेलो बहिनी बाबू, बस वीडियो बनाई दिहन, लेकिन वीडियो दिल पे ना लिहो। ऐसे कॉमेडी भरा वीडियो बनाए बाटेन। और हाँ, हमरे चैनल के सब्सक्राइब कर दियो। वीडियो को लाइक कर दियो, वीडियो फुल वॉच करो और हाँ, बेल आइकन दबाई दियो। और एक बात तो जरूरी है, यका ना भुलायो, मोटकी को मारब ना भुलायो। ऐसन मारब, ऐसन मारब कि मुँह दीदा कुल फूटी जाए। का कहे? हमार मुँह दीदा फोड़बा? अबे देखो, हम तुहे छोड़ब नाई आज।